सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, चारों धाम यही है, चारों धाम यही है। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, चारों धाम यही है, चारों धाम यही है। अरे दुलहिन, बस करा, रहइ दिया, कब्बे से टीकत यहाँ हमहिन का, केतना टिकबू? अब जा तनी अपना मेकअप सैकअप कइ लिया, देखत है न बारे में डाई लगवाए है, न कुछ करे है, न अबरो बनवाए है। कहियो फेशियल वेशियल कराए लिया करा जाए के। ई बतावा, दुलहिन मुलहिन ऐसे रहत ही? का करी अम्मा, देखती न है घरहिन में इतना काम रहत है, टाइमिये नहीं मिलत। टाइमिये के बात हटा, ई बता, पैसा कौड़ी ना हुए तो उहाँ हम दइ दी, जा ब्यूटी पार्लर में चली जा, अपन मेकअप वेकअप कराए आओ। अरे अम्मा, तू तो एकदम हमरे मन के बात ही कहि दिहिउ। देखती न है रक्षाबंधन आवत बा, तो चली जाई पार्लर में तो बढ़िया रहा। अच्छा ठीक बा, हम पैसा दियत हई तनिका, आ तै चली जा बाजार। आ ब्यूटी पार्लर में बढ़िया बार बार कटाई ले, सेटिंग से डाई वाई लगवाई ले, और फेशियल वेशियल कराई ले है, थ्रेडिंग व्रेडिंग जौन बनत है, का कुल बनवाई ले है। बतावा बहिनी, हमार अम्मा केतनी नीक बाटी, हमें ब्यूटी पार्लर भेजती है। और सबके बूढ़ा है बहिनी, ब्यूटी पार्लर का नाम सुन के जर जात ही। आ हमार बूढ़ा पैसा दियती है हमका ब्यूटी पार्लर जाए की तय। हना लिया दुलहिन, 5000 बा, ले जाए बढ़िया से अपन बार बार कटवाए लिया सेटिंग दार, और अच्छा से मेकअप वेकअप कराए के तब वही लागे आयु बढ़िया से। दुलहिन मुलहिन हुआ तो दुलहिन मुलहिन खान रहा करा, ठीक बा? अच्छा ठीक बा अम्मा। हे अम्मा, तू बहुत नीक है, तुमका केहू के नजर ही ना लागे अम्मा। अच्छा हाँ हाँ ठीक बा, जा जा ब्यूटी पार्लर से बढ़िया मेकअप वेकअप कराए के आवा जा। एक मारा कही थी बहिनी कि बूढ़ा बुढ़ऊ सेवा करा करा सब जने, काहे कि बूढ़ा बुढ़ऊ सेवा किहे से मेवा जल्दी मिलत है। देखियो हमका तुरंत मिलेगा। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, चारों धाम यही है, चारों धाम यही है। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, चारों धाम यही है, चारों धाम यही है। अरे माई, का देहे है भौजी का? पैसा तो दिहन है। कैसन मार बड़ा पैसा वैसा दिया दिया पतोहिया का। अरे पैसा दे के ब्यूटी पार्लर पठाए है वका। देखत नाहीं है ओकर बार बार कैसे कुल एकदम भुअर भुअर भावा बा, थ्रेडिंग व्रेडिंग कुछ बनवाए नाहीं रहती। कहीं जा तंची मेकअप वेकअप कराया। तू ना माई, अपने गोड़े कुल्हाड़ी खुदै मारत यहाँ। भगबू एक दिन, ना भोगी तो कहीं वही लागे। और केहू के सास का देखी हूँ, पैसा दे के ब्यूटी पार्लर पठवाए अपने पतोहू का, बड़की नु हम खोपड़ी चढ़ावत यहाँ तू। अच्छा रहा दे, तो फालतू ना बोल, जानी? बिटिया हो तो बिटिया खान रहो। देखा तई हमार पतोह रोज हमार बाल झाड़त बिया, हमार मेकअप करत बिया, वो अपना वैसे बनी रहत है, तो हमार फर्ज ना हुए कि ओका ध्यान दी? हम पैसा ना दे सकी तो हम ना ओका ब्यूटी पार्लर पठाई सकी? ए माई, तू पागल है, जरूरत से ज्यादा तू महाती है पतोहिया का। हाँ, खपड़ी चढ़ावा ना, ना अघाबू एक दिन। चुप रहो, तो फालतू ना बोल, बिटिया हो तो बिटिया खान रहो। बहुत केहू पतोह होई, लेकिन हमार बुढ़िया वतना नाहीं माने, जेतना तू अपनी पतोहिया का मानत है। हाँ, तो हम अपनी पतोहिया का मानब। अच्छा छोड़ा, हटावा माई, ये तो बातें खत्म करा। 5000 अपने पतोहिया के देहे है ना, 500 रुपया हमहू दिया, हमहू कुछ सामान लिए के बा। तहिका तुअर सास देइहैं, हम अपने पतोहिया के देहे है, तो तुअर सास तहिका देइहैं। तो आए है राखी बांधे, तो जितना हमार फर्ज हुआ था, उतना हम तहिका दियब, और तुअर भाई भौजाई देइहैं, जौन नेग चार दिए खोए। तू आपन नेग चार लियो बहिनी, और जाइयो अपने ससुरे। हियाँ हमरे सास पतोह के बीच में बाधा न डावा। अब तो हमका जगावती यहाँ, महतारी होई के देती ना है, सास हमें देइहैं। जितना हमें देखे के रहा, उतना हम देखेन बहिनी, और तोहरे सास का तो तुहे जिंदगी भर देखे के बा। अच्छा ठीक बा, देखा पतोहू का, हमें रहे दे देखे का। हाँ, हाँ, चल, देखब तो हइये। तब आई ठीक है, जा तू नहीं पतोहिया के सेवा कर। हाँ, हाँ, जा, खाई करब तो हइये पतोहिया के सेवा। हाँ? हाँ, हाँ, जा, ये कटोरिया तेल लेके बड़वा में ही दिहियो। माई ना, अरे तू माई ना हुआ हमार, कसाइन हुआ, कसाइन। बहुत पतोहू का मानत यहाँ, लेकिन हमहू कमी नाय है, तोहरे बिटिया हमहू होई। ना तोहरे सास पतोह में दुई चूल्हा करवाए दिहन, तो हमरा नाव घर फरनी नाय। पतोहिया हमार ब्यूटी पार्लर गई बा, और 6 बजे वाली बा, वही लौटी नाय। हे, आई तो गई। हे अम्मा, देखा कैसन लागत है। अरे दुलहिन, बहुत नीक लागत यहाँ, एकदम नंबर 1 हीरोइन। का बताई अम्मा, इहे रक्षाबंधनवा नचान बा ना, वही के मारा यतनी भीड़ ब्यूटी पार्लरवा में, यतनी भीड़, ओ मेहरारू, ओ बिटिहनी, राम धे अम्मा, एकदम खचाखच भरा रहा ब्यूटी पार्लरवा। केउ थ्रेडिंग बनवावती रही, केउ बार उखड़वावती रही, केउ बार कटावती रही, केउ देहिया महका बरवा नचुआवती रही। बहुत अब एकदम यतनी भीड़ रही अम्मा कि लाइनिये ना खत्म होती रही। हमार नंबर बड़ा बादी मा आवा है, तबे लेट होइ गया अम्मा। चला कौनो बात ही नाहीं ना दुलहिन, ऐसे रहा करा, हाँ, हरदम सज बज के रहा करा, ससुरारी में सज बज के रहा जात है। जब तोहार फेशियल वेशियल करावे के मन कहा करे, समय होइ जा करे, तब तू हमसे बताई दिया करा, और पैसा दे दिया करे, जा फेशियल कराई लिया करा। ना लिया अम्मा, 100 रुपया बच गा रहा, एका धई लिया। अरे वाह हमार दुलहिन, जवन लाग रहा तवन लाग रहा, बाकी लौटाए के ले आयो। एतनी ईमानदारी, ऐसन पता है हम चाहती रहे दुलहिन। अब हमरे साथे तुहे रहे बा, ऐसन रहियो। ठीक बा अम्मा। अच्छा दुलहिन, आवे में वैसे तुहे बहुत देर होइ गवा, बर्तन वर्तन अबही परा बा, वैसे जा धोए मांजी डरावा, तन के बना लिया खाना वाना। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा। पतोहू मिली बा मन कई भगवान कसम, मिली बा भगवान कसम, मिली बा भगवान कसम, पतोहू मिली बा मन कई भगवान कसम। अच्छा, बड़ा प्यार उमड़त बा सास पतोह में। पलरवा से आवे में बड़ी देर होइ गई। चली हाली हाली बर्तन मांज ली, चल के जल्दी खाना वाना बनाई डराई। भाभी, ए भाभी। अरे भौजी, अबहीं तो ब्यूटी पार्लर मा से आवत यहाँ फेशियल वेशियल कराई के, और तुरंते तू मांजे धोए बैठी गई। बतावा ले, अबहीं तुरंते मेकअप कराए के आवत यहाँ ब्यूटी पार्लर से, अबे तोहार कुल ब्यूटी उतरी जाए। अरे बहनी, दोपहरवा से हम ब्यूटी पार्लर गए रहन, बड़ी भल होतू तो पहले वही मांज धोए धई दे होती। अरे भौजी, का करी, मोबाइल देखत देखत हमरे ओंघाई लाग गई रही, सोई गई रहन, नहीं हम मांज लिहे होइत। ई बतावा भौजी, 4 दिन की ताई हम आए हई नैहरे राखी बंधन मनावे, अब हमरे रहते तू काम करा, ई कहूँ नीक लागत है? जब सारा कमवा तू ही कई लेबू तो हमरे आए कवन फायदा? उठा भौजी, जा, जा आराम कई लिया, हम मांज के लइके आवत हई बर्तनवा। अरे रहाई दिया बहिनी, 4 दिन की ताई आए हो, का तुमसे बर्तन वर्तन मंजवाई? जा बैठा बे, हम मांज लिया। अरे नाही भौजी, रोजे तो तू ही करा थियो, 4 दिन की ताई आए है, हम ही कुछ कराई लिए तो का होई जाए? उठा जा, जा तू आराम कई लिया, हम मांजत हई बर्तनवा। अच्छा ठीक बा, फिर जात हई बिट्टी, जब तनी चिरौरी करत हई त। हे भौजी, देखी थी 4 बजे रोज उठ जात हूँ, उठ के एकदम दिन भर टहलिन करत ही रहत हूँ, एको मिनट वाला तू बैठे तू ना। आज जा आराम कई लिया और खाना वाना हम बनाई लिया। और सबेरे जल्दी उठियो ना, 9-10 बजे उठियो। अरे नाही बहिनी, 4 बजे उठे हमार आदत बा, हम 4 बजे उठ के जाब। जा भौजी, हमरा कहा न मानबू। अब 4 दिन की ताई हम आए हैं, 4 दिन आराम कई लिया, 9-10 बजे उठा करा, जब हम चली जाब तो उठियो 4 बजे। अच्छा ठीक बा बहिनी, भगवान करे ऐसे नंद सबका मिले। जा मोटकऊ जा, करा आराम। ऐसा आराम तुहे कराउब ना कि जिंदगी भर न भूलबू। बर्तनवा तो धोइन लिया था, लेकिन ऐसा आग लगाउब सास पतोह में ना, दोनों जनी ऐसे ऐसे खटाखट होए। नंद कवन बहिनी, जौन महतारी और भौजाई महाभारत न कराई दिए। हाँ? बागा बोलेली चिरैया आंगने बोले, बौहरी आंगने बोले, बौहरी हो। हो रामा बड़ा सुख मिलई ओही घरवा पतोहिया मिलई, नीमन पतोहिया मिलई, नीमनी हो। अरे माई, अबहीं त दतुनिया नाई काई भए। हने ले चहिया पियो। अरे बहिनी, क्या भाई आज तई चाहवा बनाई के लावत है? कहाँ गई तुअर भौजी? आ त का करी न लइके आई चहिया त। हमका देखते भर में देखत है तोहर पतोहिया 9-9 बजे ले सोवती ब्याय। अरे बहिनी, उ सौतीन ब्याय। अब का, मन का पतोह पाए है, मन बढ़ के है, तब सोई है ये। आई हमसे कवन मतलब बा? चाहे 9 बजे ले सोवे, चाहे 12 बजे ले सोवे, 4 दिन की ताई आए है, तुहे बनाए खवाई दिया, फिर देखा जाए। करे बहिनी, हमार पतोहिया तो 4 बजे रोज उठी जाती रही, 3 बजे। आज कैसे ना उठी बाटे? कहूँ तबियत तो ना खराब बा का? कैसे ना जेतना जून ले सोवती बा? अरे, नोखियन पतोह पाए है, मन बढ़ के है। हाँ, हमें कौन पता, बीमारी बा कि ना बीमारी बा, कि वैसे सोवती बा। हाँ? करे बहिनी, हमार पतोहिया तो बड़ी नीक रही, इतना नीक ओकर सहूर रहा, हम सबसे ओकर बखान करत रहन। कैसे आज इतना जून ले सोवती बाटे? चल देखी त, बताई अब ओकर। अरे बस करा, रहाई दिया, चली है बड़ी मन बढ़ा के है, मन बढ़ाए है, हमका देखे बाई ना, तो सोए ना। अरे हम जब से आए गई, ओकरे हाइमा से होई गए बा, तब तो सोवती बे। अच्छा तो चुप रहा, चुप रहा, चलो देखी त, देखी बताई थी अब उनके। अरे चहिया लाई, चहिया पी लिया, तब वही लागे चला। अरे चला मुँह धोई ली तब तो चहिया पी, चला मुँह धोई तब पिया, ले चला। अरे चहिया, चहिया परी बहिया हमार जीव जराई लाग। बतावा ले, ये सब दशा कई दे है, हमसे चाय पी जाए, खाना खवाई जाए। ए, बस करा माई, बस करा, खपड़ी चढ़ाए है, चली है बोले। तहार बस चले ना तो तेल लेके गड़वा में जा अपने पतोहिया का। आए है वो हमारे मुँह खाली बनाए। अरे बहिनी, हम कही केतना नीक ओकर सहूर रहा। कहे हुआ बो, तुहिन कहे हुआ बो, बिटिया हमार आए बा 4-6 दिन की ताई, अब ते उठे ना, हमार बिटिया कुल करे। तुहिन कहे हुआ बो, आराम करी। लिया जब ले उबाए, तब ना उठी, ना तो उठाते। चुप मारते, फालतू ना बोल। अब जाती हम पूछी थी ना, काहे ना उठत जाऊ? अब दोनों जनी कचर दुम होए ना, तब हमार करेजा धीरे धीरे जुड़ाए। अरे बूढ़ा, 500 रुपया मांगे रहन त हमें ना दिही हो, उहे 500 रुपया हमार करेजा में करकत बाए। हाँ? पतोहिया, ए पतोहिया, का बा अम्मा? कैसन सोए है रे ए दुनिया ले? का भा अम्मा, का होइगा? अरे का होइगा का? ई कौनो जून हुए सोए का, कौनो जून ले तू सोवती है? खाना वाना बने कि ना बने? काहे अम्मा? बिट्टी बनाई ना खाना? कैसन बिट्टी का गोरत है रे? हाँ? बिट्टी खाना बनाई है तो बने? अरे अम्मा, हम कहन कि बिट्टी जब ले आई तब ले कुछ हेल्प कराई गई है। कहे रही कि बिहान सवेरे हम खाना बनाई लिए। ओहो, 4 दिन की ताई हुआ बा हमार बिटिया, तो तू हमारे बिटिया का गोरती है कि खाना बनाए तब खाना बने? हाँ? इतना हम तनका जानत रहन है कि 4 दिन की ताई हमार बिटिया आए तो ताई का हाई मत कर दी। अरे अम्मा, गलती हो गई, अब ऐसा ना होए। गलती हो गई, गलती। मुँह देखा कैसे बनाए है? सोवत ही है 9 बजे ले। बतावा, इतना टाइम ले खाना पीना बना कुल रेडी कर लिया रही। आज परी है 10 बजे ले। इनके शर्मियो नहीं लागत बाटे। आज तो छोड़ दिया था, दोबारा ऐसी गलती की हो ना तो फिर ठीक है ना, पर बता दिया था। हाँ, घर से निकाल दिया, घर में रहे ना दिया का जान ली है। नहीं अम्मा, आज के बाद गलती ना होए। हाँ, गलती होए भी नहीं चाहे। पतोहू हुआ तो पतोहू खान रहा। हम जात है और जाए जौन काम करे बा कुल करा। वाला नहीं है। बतावा बहनी, दीदी हमरे ताई अच्छाइन किहिन, ई त बुरा निखरी जावा। चली फिर उठी जाई, जौन काम धंधा करे खोए कैली कुल। कुल काम तो हमार बिट्टी कई डराए है, कौनो कमाई नहीं करे के बा। चली अपने अम्मा गोड़वे वड़वे मीजी दिया। अम्मा, ए अम्मा, का है? अरे अम्मा गुस्सा ना, टहल कुल होई गए बाटे, बैठा तोहार हाथ गोड़ दबाई दी तिनची, पिरात होए। नहीं रह दिया हमार हाथ गोड़ मीजे का, जा जौन करे खोए करा। अरे अम्मा गुस्सा ना, अबही तोहार गुस्सा उतरी ना आई ना, अब ना गलती होए अम्मा, बैठा दबाई दी गोड़वा, बैठा बैठा। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, चारों धाम यही है, चारों धाम यही है। अरे मारी मैया, एतना झगड़ा लगान तब हमार महतरिया ना कुछ बोलिस हमरे भौजैया का। देखा सास पतोह में केतनी पटरी जामी बा। ला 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 ला। अरे रहै दे पतोहिया, रहै दे, बस कर। एक दिमाग लगाए रहन, उहो हमार फेल होइगा। अब दूसर दिमाग लगाओ। जबले इनके सास पतोह में कटा जुझ कराए न दिया, तबले हम मानब न। जबले दोनों जनी दुई चूल्हा न कराए दिया, एक जनी के यहाँ, एक जनी के वहाँ, एक जनी यहाँ रोटी पोए, एक जनी वहाँ रोटी पोए, तबले फलानी के जीव में ठंडा की नाई। करावा सेवा बूढ़ा, करावा पतोहिया से मिजावा गोड़। हाँ, देखित केतना गोड़ मिजावा थी। 500 रुपया हमें दिहु नाई ना, हमरे करकट बा। झगड़ा तो लगउबे करब, चाहे जैसे लगाई। अब की ऐसा तगड़ा दिमाग लगाऊ। अरे पतोहिया रहा दे, पिरात नाई ना। गुदगुदी लागत बा, छोड़ हटाओ, जा अपन काम दिया। ठीक बा अम्मा, चाहे केतनो बोल दी, चाहे केतनो डांट दी, उल्ट के जवाब नाई दिए। ऐसन पतोह भगवान सबका दिए। बूढ़ा। झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले, झुलनिया तर दबाई के। जीजी, ए जीजी, का बा बहिनी? अरे बड़की जीजी, आए रहन तोहरे लगे बड़े जरूरी कामे से। कौन काम बहिनी, बतावा? हे जीजी, एक ठो खूब नीक के साड़ी दे दिए तू, जवैया है नइहरे अपने, बिहान परसों लौट के आउब तो दे दिए तोहार। अरे बहिनी, दे तो दियबे करित, लेकिन हमार बूढ़ा नाई है, अब अम्मा होतिन तो पूछ के दे दीती। अरे जीजी, बहुत आशा लइके आए रहन तोहरे लगे, दे दिए, हमरे एक तो साड़ी नाई ना नई पहिर के जाए लायक। एक ठो खरीदे रहन 250 के, ओके भाई ब्लाउजवा नाई सिया बा, ब्लाउजवा सिया हुआ तो उहे पहिर के चली जाए। मोर जीजी दे दिया एक ठो कौनो बढ़िया साड़ी। तोहरे बढ़िया बढ़िया साड़ी हइयो बा, हमरे एको हइयो त नाई। देखा बहिनी, हम अपने अम्मा से पूछे बिना कौनो काम करी थी ना। अब हमार अम्मा होती तो हम दे दी, लेकिन हमार अम्मा है ना, हम दे ना पाउब बहिनी, जवन कहे तवन साफ कह दिया था। हो, झगड़ा लगावे चांस मिल गया। अरे भौजी, तू हो गजब कहे है, यही बगलिए के हुआ बेचारो का तहार सड़िया लेके कहूँ भाग जात है। अरे नाही बिट्टी, उ बात नाई ना, लेकिन अब अम्मा है ना, हम कैसे दे दी? अरे भौजी, वका टेंशन तू छोड़ा, अम्मा कुछ कहिए तो हम हई ना। नाही बहिनी, तू का करबू? अम्मा हमका बोली है कि तुमका बोली? अरे भौजी, तू टेंशन ना लिया, अम्मा कुछ कहिए ना तो हम हई, हम सब कुछ संभाल लिया। दे दिया बेचारी का, कब से मांगत दिया, रिदिया रिदिया, आ तू कहा कि यहाँ देबे न करब। ई बतावा भौजी, माई कई दिन ले जिंदा रहे? बहुत जे 2-4 साल जे, ओकरे बाद तो तू अकेले तो रहबू। अब अड़ोसे पड़ोसे में पहचान ना बनाए रहबू, लेन देन ना किहे रहबू, तो गाढ़े दिन पे केहू तोहार मदद करे? नाही बहिनी, जब हम ना केहू किहे रहब तो के हमार करे? तब सोचा, अरे जब हम कहत हई माई वाई के समय गवा अब, अब मलिकई तोहरे सबके होई गए। हाँ, हम तो कहत हई ले आवा एक साड़ी बढ़िया वाली दे दिया बेचारी का। अच्छा चला ठीक बा बहिनी, लाके दे दिया थई, लेकिन अम्मा कुछ कहिए तो तुही जिम्मेदारी लिहे। हाँ, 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 हम जिम्मेदारी ले लेब, लाके दे दिया साड़िया। हाँ, जा ले आवा साड़ी दे दिया। हाँ, आज तहां न भदरा उतरवा लिहन त कहीं। अच्छा, हाँ, लिया बहिनी, दे दिया, ले जाए। लेकिन हे बहिनी, तुरंत लौट के अपने नैहर, तुरंत लौटाए दिहे, हमें मांगे के न पड़े, नहीं हमार अम्मा बिगड़ी है। अरे जीजी, नाही, हम तुरंत लौटाए दिए भाई। अरे जा भौजी, इतना कुल रहते हुए तुहू का जनी का कंगाल भय है। मार बक्सा भर के साड़ी धरे हउ, एक से बढ़ के एक, एक साड़ी नवई लौटाए बेचारी त का होई जाए। अरे जा लई जा हो बहिनी, हम त कभी लौटाउबे न किहू। अरे नाही बहिनी, लौटाए दिहु साड़िया, नाही अम्मा हमरे बोली है। आ चुप रह तू भौजी, तू का जनी का साड़िया साड़िया के हो, ना लौटाए हो बहिनी, जा लई के। का बताई बहिनी, साड़िया दे दिहन, हमरे डेरी लागत बा, कहूँ अम्मा बिगड़े ना आवे त। का बोली है अम्मा? का जनी का अम्मा के डेरात है। अरे टोला परोस में मेल जुल ना बढ़ाबू, केहू से बोलबू बतलाबू ना, केहू कुछ लेबू देबू ना, तो बिहान का तोहरे कौनो गाजी लागी जाए, तो क्या तुहे दे भौजी? तू समझबे ना करती। अरे हाँ बिट्टी, उ बतिया सही बा, लेकिन अबहीं अम्मा मालकिन है ना, जवन लिया दिया के रहत अम्मा लिया दिया। अच्छा तू ढेर बकवास ना करा, हे लावा हमें दिया, हम गोहुआ बनाई और जा तुहे जवन करे के होई कइ ली। अरे रहे दिया बिट्टी, हम बनावत हई। अरे उठबू, तू ही के नान बैठी रहत, एकदम कहीं सुनतू ना। जा, जा तू आराम आराम कइ लिया, हम बनाई लावत हई गोहुआ। अच्छा ठीक बा बहिनी, फिर लिया बनावा। ए, हाँ, गयू, जा, जा, अब्बा मजा चखाई थी। हाँ, आवे दिया हमरे माई का, आ जैसन लुकड़ी लगाओ, वैसन लकड़ी लगाओ ना, कि दोनों जनी मुँह फरवल होए बिना रही न जाई हो। सासु पतोह में झगड़ा लगाई, झगड़ा लगाई के मूड़ फराई, इहौ न जौ कई पाई, ऐसी नंद नहीं है, हम ऐसी नंद नहीं है। सासु पतोह में चुंगली लगाओ, चुंगली लगाई के झोटा नचवाओ, ऐसा ना जौ कई पाओ, तो वैसी नंद नहीं हम, तो कैसी नंद नहीं हम। अरे, ई का हुआ रे बहिनी? कहाँ गए पतोहिया हमार? त गोहूँ वोहूँ पछोरत है। का हुआ का? गोहूँ तो पछोरत है। अपने पतोहिया त मन भर किहे है, आराम से जाए के वाला रही बाय। देखत है, जब से आए है तब से तहार पतोह हमरे है मत केहे जाती बे। का रे, अबहीं वही दिना ओका समझाए रहन तब उ नाय सुधरी। कहे रहन चार दिन की ताई हमार बिटिया आया बा, तोसे टहल ना कराई, लेकिन ई मानी नाय। अरे माई, टहली वहल त गई चूल्ही भार में, एका कुल तै छोड़, पहिले असिल की बतिया सुन। कवन असिल की बतिया बहिनी? ए माई, जवन पतोह ले आए हउ ना कि घरा दुआरवा रहइ ना दे, उजार दे, उजार। अरे बहिनी, का होइगा? कैसन घरा उजारी दे? भवा का? देखत है, जब से हम आए हैं ना, तब से देखत है तोहरे पतोहू का। एतना ओकर मन बढ़ा जात बा, एतना बढ़ा जात बा कि एकदम औकात से बाहर। सोचत रहन माई से ना बताई, ना बताई, लेकिन लागत बा अब हमका आज बतावइन का परी जाए। अरे बहिनी, का होइगा? हे माई, जानत है, टेढ़े के जौन है पतोहिया बात है। ई बताओ, टेढ़े खिया से अपने कहिए से झगड़ा चलती बा ना? ना बोल चाल बा, ना खान पियन बा, ना आना जाना बा। एकदम खटकिन के खटका चलत बा कहिए से ना। हाँ बहिनी, जब से चढ़ावा के मेहरारुआ हमका उल्टा सीधा गरियाए रही आमे तय, तब से ओकरे घर से हम बोल चाल बंदे कइ दिहे। हे अम्मा, तू हियाँ दुश्मनी मोल लइके बैठी हो, और तोहार पतोहिया ही तो बनी बा। ई का कहत है बहिनी? का ना कहत है, अपनी आँखी देखे है। आज आए रही चढ़ावा के पतोहिया, तोहरे पतोहिया साड़ी वाड़ी मांग के लइके गई बा। अरे हमारी माई हो, ई का कहत है बहिनी? सही कहत है, हम अपनी आँखी देखेन है। और जानत है माई, उहा कवन साड़ी, जवन बियाहे पे दिहे रहे डाले पाए, उहै वाली साड़ी। अरे मोरे बापा रे बापा, बियहुती धोती केहू दिया थे भला केहू का? अरे का करे, खपड़िया चढ़ाए हो तो अपने मन के करबे करे, आओ चढ़ा लिया खपड़ी पे। सही कहत है रे बहिनी, तुहे का लागत बा, का हम झूठ कहत हई? बड़ा लेन देन चालू किहे है ऐसे टी अम्मा, टेढ़े के पतोहिया से, तोर पतोहिया। जैसे तू खेते चली जातू, तैसे आग पहुंचा तीन घरे। हाँ, कुछ न कुछ रोजे लेन देन चलत इनके दोनों जनी का। टेढ़ाइन तो अपना चली गई, उनका खिस्सा खत्म होइगा। उनका पतोहिया चाहे जवन करे। अब तू तो जिंदा है, तुमका तो तोहार पतोहिया जिंदा मार डराई। जानत है माई, वही वसारा में हम खड़ी रहन। आई टेढ़े पतोह हलबल हलबल, लब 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 लब। भौजी यही ठाए बैठ के गोहूँ बनावत रहे, जहाँ हम बैठी है। हाँ, तो कहती है, "हे दीदी, एक ठो साड़ी धरे हुआ तू दे देती।" अच्छा, तो हम सुन लिए, कुछ बोले नहीं, हम कहन देखी का कहा थी। करे इतनी बड़ी दोस्ती बनाए ली, साड़ी वाड़ी दिए लागी। अरे चुप रहा अम्मा, पहले पूरी बतिया तो सुन लिया। कहती है तोहार पतोह, "अरे बहिनी, कैसन साड़ी लियाबू, कैसन साड़ी चाहे, कहाँ जवैया है?" तो टेढ़े पतोहिया कहती बा, "अरे दीदी, जवैया है राखी बांधे अपने नैहरे, वही तय मांगत है।" कौनो नीक के। ये अपने कहती है कि अच्छा नैहरे जाबू। उ तो सोचत रही माई कौनो नीक बेकार धोती मिल जाए तो लइके चली जाबे। लेकिन ये का कहत है, अरे बहिनी तुहका हम इतनी बढ़िया स्टैंडर्ड साड़ी दियबे कि कुछ कहे के नाय। तब के लाई अपने बियाहे वाली उहे साड़ी दाई दिही। अरे हमारी माई रे, अरे बहिनी हम 12,000 का साड़ी लइके देहे रहन डाले पर का, वका ये बटनी बांटती है। अरे राम हो, 12,000 का रही अम्मा? तब का, 12,050 रुपया का रही। हमें कहियो ना बताई कि 12,000 का साड़ी पर तोहू डालत चढ़ावत है। ए, लिया अब, जैसे तोहार घर गुआड़े। तो तू गयो काम से माई, जवन पेड़ काट काट के महल बनवाए है ना, अब तुहका बिलवाए दे, बिलवाए तोहार पतोहिया। कैसे बिलवाए दे है? जात है अब खबर ली थी उनके। तो हियाँ खड़ी होई के का गचर गचर करत हऊ, जा तू ना। अरे आज उनके हम भदरा उतार लिया, तू का जानत है? अरे तू खाली ऐसे कहा तू, तोहार बस चला तो तू पतोहिया गड़वा में जा। खाली ऐसे ही हमरे लगा भले बोल लिया, ओकरे समनवा बोले के हिम्मत ही ना आई ना। कैसे ना हिम्मत बा? जात है यही आगे बांध के बताई थी। जा बुढ़ंचा जा, इहे तो हम चाहत रहन है। आज ना दोनों जनी झोंटा नचौवल कराए दिहन तो हमरा ना फलानी ना। आज आग लगाए है नीक के, आज दोनों जनी होई जाए कटा जूझ। तबे तो दू चूल्हा होए, दोनों जनी एक जनी छटका एक जनी के बड़का। हाँ, जाई देखी तो का हुआ तब आए। इहे चुनरी वाली साड़ी अबकी मिली बा, यही फाल वाल लगाई ली, अबकी इहे नैहरे पहिर के जाब। करे हे पतोहिया। का है अम्मा? ई बताओ ते, टेढ़े पतोहिया से लेन देन काहे करे लागे ते? कवन लेन देन अम्मा? जब ते जानत है कि टेढ़ा घरे से हमरे पटत नाय, ओकरे घरे से एकदम खटकी खटका चलती जा, तो ओकरे पतोह के काहे साड़ी देहे है? अरे अम्मा, आए रही मांगे तो दे दिहन। ई बताओ, इतना दिन से ओकरे घरे से हमरे दुश्मनाई चलती जाते, खटकी खटका चलती जा, लेन देन कुल बंद बा, नेवता हकारी बंद बा, तो कैसे ते ओका ते साड़ी दे देहे? अच्छा अम्मा, पहले ई बतावा, के तुमसे बताई कि हम साड़ी देहे हई? अच्छा, मने तू अब हमसे झूठा बोले लागे, चोरी चोरी तू लेना देन करबू हमसे। नहीं नहीं, के बताई थी अम्मा, तुमसे इहे बताई दिया बस। ओए हमार बिटिया तो बताई थी घर फरानी, और के बताई? अरे अम्मा, वनही दीदी तो कहबे की ही, जबरदस्ती वनही देवाबे की साड़िया, हम नाय दियती रहे। अच्छा, हमार बिटिया देवाई थी। हाँ अम्मा, सही कहा था, हम नाय दियत रहन, हम कहन अम्मा है ना, हम दियब ना, लेकिन वनही जबरदस्ती देवाई। का हो भौजी, का कहती है, हम कुल सुना था। करे माई, ई बताओ, रान पड़ोसे के मनई हुए उ, भले दुश्मनाई चलती बा, अब ओका ये बलाए के बतलाती है बैठाए के मिठाई मिठाई, तो हम का कह दी? हम कह दी नहीं ना दिया साड़िया। बिहान का उहो कहे कि हे, इनका नंदिये बड़ी खराब बा, इहे नहीं दिए दिही। बिटिया बहिन है के काहे के हम तीत होई? चार दिन की ताई हम आए है तो चली कह दी नहीं हमरे भौजी साड़ी जीनी लिया। कहो भौजी, तोहरा बुद्धि में गोबर घोरा रहा, का करे दीही हो? हो बहिनी, तू ही तो कही हो कि दई दिया। हाँ, हाँ, अब हमरे ऊपर अब अधुआ धरबे करबो। हम जानत हई ना, जब से आए हई तब से तू जलन के मारा वैसे मारी जाती है। सोचे होबो एक कलंक इहो लगाई दी। अच्छा था, एक एक कलंक लगाई जब नहीं ये चली जाए जल्दी। ए नाही अम्मा, हम सही कहत हई, अपने मन से ना दिहन है, नहीं दीदी कहीं नहीं दिया का, तबे हम दिहन है। हाँ, हाँ, बताए दिया अपने बूढ़ा से। काहे से पूरे दुनिया में भरे में, पूरे गौवा देशवा में सबसे ज्यादा नोखी पतोह तू ही हइये हवियन का। जितना तुहार बतिया मानत ही, उतना हमार बतिया थोड़ा मानी है। बताए दिया, बताए दिया, ये नहीं दीदी कहे रही। चुप रह तो बिटिया, पता बा, हम चली जाई थी खेते, तो तय कुल मिला बला बला बैठाए के घर में बतला थी। पहले से मेल जोल बढ़ाए रहे हैं, तब तो आए रही धोती मांगे उ, अब का तय दे दे साड़ी लेके चली गई। ए माई, हमका लागत बा ना, हम दिया थी लिहन तबे हमसे बताए दी, नहीं चुप्पे में दे देती, केहू पता ही ना पावा। का भौजी झूठ है, तू हमका लपियटती रही, हम कब कहा तुमका साड़ी वाड़ी दिया? जा बहिनी, ये से झूठ तू बोलबो अब? अरे भौजी, हम झूठ का बोलत हई? झूठ वूठ हम ना बोली। अरे ई बताओ, पतोहिया, त गलती गलती किहे जात है, हम तैका माफ किहे जात है। केतना दिन ले तू चले ही, हैं? सुधरबी कि ना सुधरबी तै? नाही अम्मा, अभी ऐसन कौनो गलती ना होए। पक्का ना होए? अब ना करबू कौनो गलती? नाही अम्मा, ना होए। अरे अम्मा, हमार तुमका बहुत महात है, अब्बा तुमका माफ कई दे। हाँ, का जानी कैसे इतना गुस्साइन गए है, जैसे मनई गैसिया बार दिया थे, तेज कई दिया थे तो गरम हो जात है, आ धीम कई दिया धीम हो जात है। वैसे हमार मायू बात है, इंची मुस्काई दिया ना तो गरम हो जात है, तब के अपने आपे धीम हो जात है। अच्छा चल बहनी, चल बात खत्म कर। हमें लागत कौनो बहकाए बहकाए से आई गई रही ही साड़ी मांगे, और हमरे घरे उनका आवत हिम्मत थोड़ा रही। अरे मोरी माई रे, जौने को मारा झगड़ा लगाए ने इतना तगड़ी कि महतरिया हमार हमरे भौजैया कोटे, तवनी महतरिया हमार बड़ी दुष्टी बा। इता कुछ बोलती नाई ना, कहा बे झगड़ा खत्म करा। झगड़ा कराव ताई इतनी मेहनत किहन, हमार मेहनत ये कुल पानी में चली गई। अब है दुल्हन, आइंदा ध्यान रखे रहू, ऐसन गलती कभो किहू ना। ठीक बा। बतावा बहिनी, इतना दिमाग लगाए लगाए हम अपने महतारी, हम अपने भौजाई हम झगड़ा करावत हई, लेकिन ये हमार महतारी अक्का दाई झगड़ा वही नाई करत बिया। हरदम हमरे भौजाई के माफ कई दिया था, लेकिन हमहू कमी नाई है। जबले दोनों सास पतोह के चूल्हिया अलगे ना कराए दिया, अलगे अलगे रोटी ना चाहे नाई ना। हाँ, अब आपन शैतानी वाला दिमाग लगाउ तगड़ा। आज तो बहुत डांटी गए बहिनी, अब दोबारा ऐसा काम ना करबे। बिना अपने अम्मा से पूछे केहू कौनो सामान ना दियब। ला टिंकी, झाड़ू वाड़ू लगा के साफ कर दी घर। अरे हे भौजी, भौजी रे। का बा बिट्टी? हे भौजी, एक ठो बात कही। कहा बहिनी। जानत है भौजी, आज हम गए रहन गौवा में, त भेटान रही बरखंडी का माई, त हमसे कहे लागी कि कहो बहिनी, ई जवन गौवा में हफवा उड़ी बाटे, उ फुरैया कि झूठ है? हम कहेन केस हउफा? त कहे लागी कि इहे कि ई बताओ तहार भौजैया पढ़े लिखे बा कि वैसे बाटे? ओनही बगलिया उनके बेटउआ खड़ा रहा, उहउ कहत बा, हाँ बुआ, तहार भौजी पढ़े लिखे हैं कि वैसे हैं? हम कहन काहे रे भगवती काटे, काहे हमरे भौजैया के पाछे पे पड़ा है, अपने मेहरी के पाछे पर, काहे हमरे भौजैया के बारे में इतना पूछताछ करत है? तब कहत बा कि देखी थी तहार भौजी एकदम जैसे फुहरी देखात ही। अब ओकर मायो कहे लागी कि हाँ बहिनी, गाँव भर के मेहररुआ इहे कहत ही कि एकदम फुहरी निया का इनके पतोई है। सही दीदी, फुरई ऐसे सब कहत। और का भौजी कहिहैं, है जब तू ऐसा रहबे करत ही तो कहिहैं ना। साड़ी पहिर लिया तू, हाथ भर के घूघूट काढ़ लिया तू, मार एकदम गंवार बन के रहा तू, कहबे करी। हम तो भौजी सुन के एक चुप की हजार चुप। कहत रही कि हे हियाँ ले घूघूट काढ़ ली है और सबका पता है यहाँ देखा बूढ़ा के बराबरी में बैठे लागी अब। और तोहार भौजी जौन है बूढ़ा खटिया बैठी रहा तो भूई में बैठा थी। यही से कहती रही नी दीदी। हाँ, यही से कहती रही। आजकल के पतोहन के देखती है, बूढ़ा फरचे बैठी है, पतोहन मस्कती है। आजकल ही देखा तो सबके घर के पतोह मॉडल ही रहा थी। और तू एक हाथ के घूघूट काढ़ के 12 गज के साड़ी पहिर के डोला करबू घर में। हरदम ओहे बूढ़ा के कहे में रहबू, अम्मा, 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 अम्मा पूछ पकड़े रहा। अब की आए रहन, चली गएन गाँव में मिले, अब दोबारा आउब तो कान पकड़ा थी, गाँव केहू घरे जाबे न करब। चार मेर के बात कहीं सुने के मिला थे। अरे दीदी, तो का करी, कैसे मॉडल बनी? अब यही तो मारा तो अम्मा पठाए रहन, गए रहन, फेशियल वेशियल कराए आए रहन, अब का करी? अरे हम कही तुका साड़ी फाड़ी पहिरे कवन जरूरत बाटे? सूट वूट ना पहिर सकतू? के हियाँ आवत बा? आजकल ना देखतिया, सबके घर के पतोह है सूट पहिरे लाग। सही दीदी, अम्मा बोली है तना? का करे बोली है अम्मा? अम्मा के डेराबू तब तो होई बीती। अब बोलबा करी है तो का करी है बोल के? दुई दाई गाल बजाई है यार बार तब के चली गई है। जब तू अपने जिद पे अड़ी रहबू तोहार बूढ़ा ना कुछ कह पाई है। अच्छा, यही के मारा तोहरी तय सुटवा हम खरीद के धई दे है। अब भाई का रहा कुर्ती बेचे वाला, वही खरीद के धरे है, जा पहिर लिए मन का है, पहिर के आवा तब बहारा बहारा। सही दीदी, ठीक बा, फिर जाके पहिर आओ। जा, जा, आज तो तोहार बिया धना चान बा, आज तो गयू काम से। कहिए तो झगड़ा लगावत लगावत सक्सेस ना हुआ थई, आज तो जरूर सक्सेस होई जा। देखा दीदी, अब भले बा। अरे वाह, अबहीं तो लागी एकदम नंबर एक पतोह। नहीं दीदी? हाँ, हाँ, ये अब लागत यह कि हमारे घर के पतोह हुआ। अब तू बहारा, हम जात हई। केतनी नीक हमार नंदी है, हरदम हमारे भला सोचा करत। माई, ए माई, अरे माई, कहाँ गए रे? अरे बहिनी, का बा? का भा माई गोहार लगाए है? अरे बहिनी, हमही गोहार लगाए है। अबे तू देख लेबू ना तो तू डंका बजाए देबू। चला पहिले देखा अपने पतोहिया का। अरे बहिनी, का होइगा हमरे पतोहिया का? चला देखा त, चला देखा तोहार पतोहिया कौन करतूत किहे बा, चला। सच कही तोहरे आवन से ननदी, अंगना में आई बहार हमरे, अंगना में आई बहार हमरे। सच कही तोहरे आवन से ननदी, अंगना में आई बहार हमरे। यह देखा माई, देख लिया अपने पतोहू का, मॉडल बनी है हीरोइन। अरे हमारी मैया रे, का रे पतोहिया, ई का तो पहिरे है? का भाई अम्मा, नीक नाई लागत बा। अरे हमार माई, मरबू, हमार नकिया कटाई लेबू का? तू सूट पहिर के दुआर बहारे आए हयू, अब्बा जे देखे गाँव देश का मनई सब का कहितै? अरे अम्मा, तू गाँव देश के मनई का टेंशन ना लिया, गाँव देश का मनई कहबे करत है कि मॉडल बन के रहे के चाही। का रे, कौन कहत रहा? काहे अम्मा इतना गुस्सात है, नीक नाई लागत है का? हाँ, हाँ, बहुत नीक लागत है, एकदम मन बरत है मन। जे देख ले गाँव देश का मनई तब खुश हो जाए। भतार काटल नहीं। कल्ले में जाए के अपन वेशभूषा बदल लियो। फट से जाए साड़ी पहिर लियो, ना अब भलवंती बिगड़िन जाए। अरे अम्मा काहे का? बढ़िया तब लागत बा हमें। तुहे बढ़िया लागत बा ना, लेकिन हमरे घर में ना चला बा कि सूट पहिर के पतोह है टहरे। कल्ले में जाए साड़ी पहिर के आओ। अरे अम्मा अपने मन का भई है। हाँ, कौनो कहे में लागी होई है। देखत ही नाई है टोला पड़ोसवा में। सब देखत है सूट पहिर पहिर, मैक्सी पहिर पहिर टहरत ही है ना, वैसे एनहु सोचे होइहैं हमहू चली अब पहिर पहिर उड़ी। दूसरे घर का ना जाने रहा, हाँ, दूसरे घर का ना चलाए, हमरे घर ई सब नाई चलत। कल्ले में जाए साड़ी पहिर के आवा। अच्छा ठीक बा अम्मा, जात हई फिर पहिर लियब सड़िए। का रे, कैसे तू हिम्मत कइ दी सूट फूट पहिरे का, हैं? बिना हमसे पूछे? अरे अम्मा, हम ना जानत रहन कि इतना गुस्साबू, ना पहिरे होई। कल्ले जा निकारी आवा, दुबारा एक अपने देह डारी ना। हाँ, बतावा ले, सूट पहिर के दुआर बहारे आए हैं, सबका देखावे आए हैं। आवा, गाँव भर के मनई देखा हमका। जात यहाँ कि नाहीं? जात हई अम्मा, जात। फिर हमार महतारिया डांट के रहि गए, झगड़ा करबे नाहीं की। ई तो और हमार दिमाग खराब कइ दिहे बा। सोची थी चुगली लगाए के बढ़िया तगड़े झगड़ा करवाई, महाभारत हुए। ई हमार महतारिया तुरंत अपने पतोहिया के समझाए दिया था। का जानी केतना एकरे दिमाग बा। चला बूढ़ा, 500 रुपया देहे नाहीं हो हमका ना, वह हमरा करारत बा। अब हम जबले झगड़ा ना लगाई दिए, तबले मानब थोड़ो। जय दिन है तय दिन महाभारत करवाए के रहा घरे में। हम जानत है, पता है हमार वस नाहीं ना, लेकिन का जानी कैसे एकरे दिमाग में कब्बो कब्बो उल्टा सीधा टहलिया आई जात है। अब ये से ना ठिकाए, अब कौनो तगड़ी चाल चले पड़े, तबे काम बने। पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जानी। हैया कटाऊ नहीं के, का रे पुदनवा, इहे दारुइया पी के अपन जिंदगिया खराब कइ दिया अभी। अरे बुआ, पीने का, खाने का, मस्त रहने का, ओके? जा हैया काटू, देखत है गाँव का कुल लड़िका कमाए कमाए अपन घर दुआर बनवावत है, आगे बढ़त है, आ तू यहाँ दारू पी के कहूँ नाली में पड़ा रहत है, कहूँ खड़ंजा पड़ा रहत, कहूँ गड़ही पड़ा रहत है। अरे बुआ, मैं राजा इंसान हूँ, मैं काम थोड़ी ना करता हूँ। हाँ, हाँ, घरे भुजावा का नाहीं राजा भवाए है। अरे जब तक कमावा नाहीं करती, कहाँ से पैसवा पाए जाती पिए? अरे बुआ, दिमाग है दिमाग, दिमाग लगाता हूँ। कैसन दिमाग लगावा थी? अरे बुआ, ऐसे छोट मोट काम हेरा फेरी वाला केहू कइ दिया था, वह कइ दी थी, मिल जात है 1000-500। अच्छा, मने पैसा लेके तो चाहे जौन काम कइ दिया भी? हाँ बुआ, कइ दिया। कौनो काम करे के बा का? आइडिया, अपने महतारी में भौजाई झगड़ा लगावे बढ़िया जुगाड़ लाग। ये पुदनवा, एक काम हमार कइ दे, हम तनिका 500 रुपया दिया। अच्छा, लावा, 100 रुपया एडवांस दिया। बा खैया काटे, कहाँ हम 100 रुपया लिए है, इकट्ठे कुल दे दिया, चिंता ना करते। का करे के बा बुआ? ज्यादा कुछ नहीं करे के बा, हमरे घरे जाया और हमार भौजी दुआरे जैसे निकली है तैसे उनका अचरा पकड़ लिहा जाए के, बाकी तुम्हें कुछ नहीं करे के बा। अरे जा बुआ, कुटुवैया है का हमका? तो बड़ा खतरा वाला काम बताए दियो, पता लागे वहीं पकड़ के हमका सब कूटै लागे। अरे नाही, हम रहब ना, हम मारे ना देब केहू। चला फिर ठीक बा बुआ, आज तोहार काम होइ जाए। चला कहाँ बचबू, आज तो तुहे पिटवाइन के मानो। ई कई लखे रहा, अब्बे जैसे बहरे निकरी है, तैसे तू जाए पकड़ ली। हमार खेते गए हैं, जाई हम भैंसिया कोयर डाय आई, तब आई के चूल्हा उल्हा बारी। हो जैसे मन करे वैसे हम लसार के चलब, हो जैसे मन करे वैसे हम लसार के चलब। हो हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननद हम तो झार के चलब। हो हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननद हम तो झार के चलब। जा पुदनवा, जा, जा। हाय रे मेरी जान गुलब्बो, कहाँ चली? अरे हमारी माई हो, ई के या बहिनी? अरे क्या हुआ? तू का करे हमारा अचरवा पकड़ लिहा है? छोड़ा, छोड़ा। अरे भौजाई, काहे करेजा जरावती अहा? अब चांस मिला बा, जाई अपने माई का, अपने भैया के बलाई लाई। माई, हे माई, भैया, अरे जल्दी आवा, जल्दी। का बा बहिनी, का बा? अरे माई, अपने निकुई पतोहिया करतूतिया आवा देख लिया। का भा रे बहिनी, काहे चिल्लाती रहे? अरे भैया, चला अपने मेहरी करतूत देख लिया। देखा इनका बॉयफ्रेंड आया बा। का भाई छोड़ दिया, मनबा कि नहीं मनबा? कि लगाई दू चार घूंचा? अरे डार्लिंग, तू बोला थू तब आऊ नीक लागत है। अहि रे मोरी मैया, ई दहिजरा पुतवा कवन हुए हमरे पाछे परि गए। मोटकऊ नहीं के, अपने बॉयफ्रेंड का बलाए के तब के कहा दिया का जानी कवन हुए। और तू सरऊ, तोहरे इतनी हिम्मत कि तू हमरे दुआरे तक आइ गया। आइ जा सरऊ, आज तोहरे आशिकी का भूत कुल हम उतार दिए। अरे भैया, अरे भैया, हमका ना मारा। अरे भैया, राय दिया, मारा ना हो, हमार कौनो गलती नाहीं ना। सरऊ नहीं के, आए के तू हमरे मेहरारू का अचरा पकड़ लिहा, तोहरी इतनी बड़ी हिम्मत। अरे भैया, हमार कौनो गलती नाहीं ना, हम अपने मन से ना आई रहन। अरे मोरी माई रे, उछिन्नी गड़ा कहूँ सामान नौवा ना लाई। सरऊ नहीं के पकड़ा गया तो चला है झूठ बोले, आए बहाना मारे। अब अपने मन से ना आए रहा, तब केकरे मन से आए रहे? उहे तो हम कहत हई, इनका हम जनबो नाहीं करी, कहियो देखे नाहीं रहन। अब आए के हमका डार्लिंग, डार्लिंग कहत रहे। बतावा सोझे सोझे के तुहे पठाए रहा, काहे तू आए रहे? काहे हमारा अचरा पकड़े है? बोला, बोलते काहे ना? अरे भैया, हाथ जोड़त हई, तोरे गोड़े गिरत हई, हमका छोड़ दिया, मारा ना। दोबारा हम तोरे दुआरे कहियो देखाई न पाई। ऐसे कैसे छोड़ दी सरऊ? पहिले बताओ, काहे तैं आई रहे? के तैंका पठाइस? नाहीं भैया, हम बताउब ना, हमें जाए दिया, अब दोबारा हमका हाथ जोड़त हई भैया, हम कुछ न करब अब। ऐसे कैसे जाए दी? पहिले बताओ, के तैंका पठाइस? बनवारी भैया, मनई जौन तहार बहिनिया है, बुआ, मनई हमका पठाइन, कहिन जा तू ऐसे ऐसे करे, हम तुम्हें 500 रुपया दियब दारू पिए के ताईं। तब हम आयन है भौजी का अँचरा पकड़े। का रे घर फुकनी, तहीं कहे रहे एका ऐसे करे का? अरे भैया, गलती होइ गई हमसे, हमहीं कहे रहन। हरामजादा, तू राखी बांधे हमरे आए हो कि हमरे घर में महाभारत मचावे? काहे तैं ऐसे करे है? का तैंका मिलत बा? तो का करी? जौने घरे हमार बियाह कइ दे हैं, जौन खौहट बूढ़ी पाइ गए हैं कि हमका तिनचो मनबे जानबे नाहीं करत। अब अम्मा भौजी के एतना मोहात हिन, एतना मानत हिन कि देखिन के हमरे जलन हुआ था। अब वही दिन भौजी के 5000 दिहिन ही अम्मा, कहिन जा ब्यूटी पार्लर अपन मेकअप कराया आवा। हमही हम 500 मांगेन है तो हमका नाहीं दिहिन, तब से हमरे जलन भय है। हमही ने इनका कहे रहन है कि तू जल्दी ना उठा करा, तब ये 9 बजे ले सोवत रही। और जौन सड़िया पड़ोसिन का दे रही, उहाँ हमही कहे रहन है। हाँ, और जौन झड़ुइया लगावत रही साड़ी सुटवा पहिर के, हमही उहाँ कहे रहन है। हाँ, हम सोचत रहन है कि इनका उल्टा सीधा काम कराई, तौने माई इनका कूटे, लेकिन हमार माई वैसे रही, जौन कुछ बोलती नाहीं रही। जब कुल केहे से नाहीं झगड़ा किहिस माई, तब ई वाला जुगाड़ लगायन है। लेकिन आज तो हमार कुल पोलिया खुली गई। जा हरामजादा, माई नाहीं पैसा दियत रही तो हमसे मांग लिहे होती। सबका बहिन राखी बांधे आवत हिन तो भगवान से यह दुआ करत हिन कि हमार भैया सही सलामत रहे, सुखी रहे। और तू तो आग लगावे आए हो हमरे घर में। तब तो दादा तू हम नौवे घर फुकनी रखे यहाँ, तो सही में घर फुकनी है। हाँ?